हाँ, तो देख ली, ओकरे बाद जा लाई। का देखबे हेमा? अरे, सर्दी कम मारा तो कि गेहूं भरे बाटू, हैं? गेहूं भरे। अपने केम काहे कई देखाई, तू द्या, तोहका देखाई आधा कई के भाई खा ले। अब देखा, एकदम बराबर रहे के चाही, हिस्सा में गड़बड़ी ना आवे के चाही। ले। एकदम पगले यहाँ। ठंडी पड़े लाग, कौड़ा बार ली। का ते बाबू, हमका 100 रुपये दे दे, हम मैच में हार गया ही, दे क्या है? नाती जब देखो तो पैसा, पैसा चाहत है, पैसा। साले नालायक। अरे बाबू, तोसे 100 रुपये मांगे है ना कि जौन अटे एक आध बीघा जमीन मांग ली। साले नहीं के सबेरे के निकला, अबहीं आवत यहाँ, दिन में मैच खेला और यहाँ काम के करे घरे के। अरे बाबू, जब धनवा उनवा पीटे के रहन, पीटे तो रहे, बताओ त का भूत आ के जाते घर कमवा? और काम ना आया है अब? हाँ? कौन काम है अब? बतावा ता, तनी खेले कूदे चला जाए, उ देखाई जाए, और दिन भर काम करत रहा, उ ना देखाए तोहका। ससुर को नाती एक आध घंटा खेल गया था, और इतना बड़ा हो गया था पाऊंगा है, जानत हुआ, 100-200 रुपये कमाए ना सकत क्या? खर्चा कहाँ चलाई बताओ? अब देखा हुए सब दिन कहे यार राजक नात या, राजक नात या, अब अगर काम करब जेकरे खिए जाए के ना, ये कहिए बतावा, फलाने के नात या काम करता है। अरे नहीं तो दिहाड़ी मजदूरी जिन करा, चला जा परदेस कमाया हुआ, कोनो नौकरी पकड़ ले। देखा बाबू, हमका अपने माटी से प्यार है, हम आपे माटी छोड़ के जाब ना। बोले नहीं कि फिर यही माटी से कह दे, 100 रुपये मांग ले, ले, मांग, मांग, अरे मांग, 100 रुपये मांग। अरे बाबा, तू थोड़ी, तू तो जो ना था, हाँ, अब मांगत दाई तो दे, देबे एक बोरा गेहूं, वो मटिए में होत है, बेच के सौ ना हजार रुपये दे दे। यही बिना साले तू ना जात गया तो कमाए, हम जानता ही। ससुर के नाते पहले हमार बात सुन, आज का आज हमार घर छोड़ दे हम, या तो फिर हमका 10-20 हजार रुपया कमाए के लायक दे, जौन दिन लायक देबे ना, वही दिन तोहका घर में रहे देब, नहीं तो रहे ना देब। अरे बाबू, 10,000 रुपया कुछ होत है, गांजा थोड़ी है कि जौन आटा खेत में फरी है, पेड़ में जा उचार के ले आवत दाई दे। हम ना जानी तो हमरे घर निकल जा बस, और घरे में तबे ही ले जब 10-20 हजार रुपया तू जेब में लेके आता हो। जा देखा, हम घर छोड़ के जाते, तू हमारे मुंह देखे भी नहीं। हाँ, तू जा, जा। हाँ, इस तरह लड़कियां पउबे ना। अरे, हम लखत है, तू जा हमरे घर, जा। चला, ठीक है। अरे, जब देखा तब इनका पैसा रोज चाहत रहत, 100 रुपया, 200 रुपया, पूरा खर्चा चलाई घरे के, जौन थोड़ बहुत गेहूं सेहूं बेच के घरे के अनाज है ना हो, पूरा देत रहे, मैचे में हारी हैं, मैच खेल के आवत नहीं है। No, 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 no. अरे हे रुक। का बात है, अब रोका जिन, हम रुकब ना, हमरे खोपड़ी में ना सनक सवार हो गया है। जा परदेस कमाब और तोहका ना बोलउबे तबो ना आउबे। अरे रुकबू, अथा भी ना तोहका रोकत ही। ई बड़कई बैगिया में का लग जाता होगा, पहले चेक कराए के जा। अरे यार, कपड़ा लग जाते, बताओ ता, कपड़ा लगता ना लग जाई, ठंडी है, ट्रेन में हवा लागे, एक कम्बल रखे है। साले हम चेक करब, तोहार भरोसा ना है ना। का चेक करबे, बताओ ता, लड़के हमका कहो भरोसा न रहे हमरे ऊपर तो ना का? है, तोहार कौनो भरोसा खोया जे बता दे भाई, बाप हो का अधिकार खो दे यार। पहले देखा, हमरे घर से लग जाता है, ना इहो ना लग जाए दे बैगियो को कपड़ो तो का। अरे कैसे ना लग जाए देबे, बस ठीक है, एमा हमार कपड़ा अकेला हम देखाउब ना। पहले देखो, देखो साले, देखो, हम जानते हैं कि बहुत तो दिमागी है। का दिमागी है, बताओ तो, कपड़े लगते भरे ही और का भरे, कम्मर है और कुछ नहीं है। हम देख ली ना, कम्मर है, तू ले जा, ठीक है? हाँ, बताओ, बाप के लड़के के ऊपर भरोसा नहीं ना, तू जौन आटे और केकरे ऊपर भरोसा रहे तो? तोहरे ऊपर एको पैसा के भरोसा रहे ना, हमका पता बा, तू सारे बहुत ड्रामेबाज है। हाँ, ड्रामेबाज है, का करबे? कुछ ना ली नहीं, जाए देबे कि नहीं? अगर मूड घूम जाए तो हम जाबो न करब, अंदर चला जाबो। कैसे न जाबो भाई, डंडा उठाओ फिर, कि तो दिखाई दे इज्जत से कहती अबे। अरे यार, कुछ ना ली नहीं, कम्मर बाटे, का दिखाई तो का? हाँ, तो देख ली, ओकरे बाद जा लाई। का देखबे हेमा? अरे साले, कम्मर आते कि गेहूं भरे बाटू है, गेहूं भरे बाटू है। अरे साले। अब जानता हो, परदेस जाता, 1 रुपये देत ना बाटे, तू जो ना हुआ खर्चा खोराकी ना लागे। हम सोचे रास्ता में बेच के ये ट्रेन के भाड़ा हो जाए, तुरंत रूम के भाड़ा हो जाए। साले ने कि जौन ता चार ठी चोलंगुआ बाटी, जौन मैचवा खेलत हूँ, वनही जा मांग लू भाड़ा। रख। का मांग ले, बतावत है, इस समय क्यों साथ न देंगे, घरे निकाल दे, ठीक है? नहीं जाओ, नहीं तो फिर रहो, जा, घूम, भाग, भाग। अरे नालायक, गेहूं ले जाए, जा बेचे। आज लागत है खाऊ के जुगाड़ न होए, कौनो मुर्गा भेटात नाई बाटन। एक मिला तो आवत है। अलख निरंजन, बाबा खंडाला की जय हो। बच्चा, का बा बाबा? तुम हमें बड़े उदास लग रहे हो। उदास तो हइये, का खुशी है जौन रोवत की जात ही? लगता है तुम्हें किसी ने मारा है। का बाबा, तोहका कैसे पता यार? हमार बाप मारे बा हमका। तुम्हारा बाप तुम्हें मारा? हाँ, ये जान ला, बहुत निकम्मा बाप है, दसो रुपया मांगी देत ना है। तो बच्चा, कुछ हमें भी दे दो, हमें भी भूख लगी है। पगला हया का बाबा, बताओ तो, दसो रुपया मांगी देत ना है, तो कहाँ से देब तोहका हम? बतावा, घरे खाना खुदे ना पाए हम, निकार देहे, यहाँ जात है परदेस। अच्छा, परदेस जा रहे हो? हाँ। हमारी बात मानोगे? का बात मानी? तू सब तो भाई उड़ाव ढकाय बता देबे, चली एक टेंशन और या एक टेंशन और लग बैठी। नहीं, नहीं, नहीं। गलत सोच, गलत सोच। का गलत सोच बाबा? तोहरे साथ बहुत जने पड़ा है, इहाँ बैठी है, तनी कहिए भैया हाथ देखावा, हाथ देखाई दी तो फलाना ढेमाका बता कह देइए, तोहरे तो ऊपरा गवाह चलत है। जब कह देइए कि जौन आटे 500 रुपये देबे तो सब ग्रह गायब। नहीं, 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 हम पैसे से ग्रह नहीं गायब कर सकते हैं, लेकिन तुम्हें गायब कर सकते हैं। हमका का करबे गायब? चली तोहका पैसा दी 500 रुपया, और चला हमन का गायब कइ दे। का मतलब है, हम जात है। ए, इधर आओ बच्चा, इधर आओ। का बा? तुम हमें अपने घर की जानकारी बता सकते हो? चली जानकारी बताई दी, जा जो ना। हाँ, हाँ, बाबा, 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 बताओ तो, पर एक शर्त पे। कौन सी शर्त? अब जा तू हमरे बाप का लूट पावत है, लूट ले, और जितना लूटबे ओहमा से 30% तोहार, 70 हमार। गलत। 50-50। हाँ, चला 50 है 50। चलो ठीक है। जान ले, बाप हमार एक नंबर के निकम्मा है। निकम्मा है। ओसी पैसा निकलवाउब ना, सबके बस के बात ना है ना, एका तोका समझावत है ये भी। लेकिन बाबा खंडाला निकाल लेंगे। हाँ, निकाले। जानता है, पहले जाए ओसी कह दे है, जौन आटे आज तुम्हार के अपने बेटवा घर से बाहर निकाल दे यार, परदेस जाता, मतलब बता दे आना बाड़ा यार। बस, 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 तुम्हारे पिताजी का नाम? अरे, हमारे पिताजी का नाम भगत। बस ठीक है, देखो पैसा कैसे हम निकालते हैं। अरे, दाबे चला जाता है। कहते घर दुआरवा कुछ पता है मैं? पता लाग जौन आटे जाए का हमरे खिए चला गया दूसरे खिए। काटो जावे। नहीं, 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 बताओ, अपने घर का एड्रेस बताओ। एड्रेस ना बताओ तई। देखा वाह, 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 वाह। जौन कोनो मड़इया देखो। अच्छा, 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 हाँ। वही है। वही घर आटे और जा बढ़िया मार के आवा, हम चलते ही लुका के देखब। मार के आए? अरे मतलब पैसवा साट के आवा। अच्छा, चलो ठीक है। और सुना, अबे हमरे घर में ढेर पैसा है, बाबू उड़ा चढ़ा के जितने मांगबे उतने देंगे। बस बच्चा, सारा पैसा खींच लेंगे हम, बाबा का चमत्कार है। 50% ना भुलाया। आलोक निरंजन, भगत बच्चा, तुम्हारे ऊपर बहुत बड़ा संकट आ गया है, इसीलिए बाबा खंडाला आपके द्वार पे पधारे हैं। आलोक निरंजन। के है बाबा, जौन हमार नाम जानता है तू? बहुत बड़े बाबा हैं हम, तुम्हारे घर की एक एक बातें बता सकते हैं हम। कैसे बाबा? सुगंध से हमें पता चल रहा है कि तुम बहुत बड़े संकट में हो। बाबा, हमरे ऊपर कौन संकट है? तुम्हारे ऊपर संकट नहीं है, संकट आने वाला है, बहुत बड़ा संकट आने वाला है। तुम्हारा एक बेटा था। हाँ बाबा, एक बेटवा हमरे रहन। है भाई। नहीं, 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 अभी है नहीं, उसको तुमने मार के भेज दिया परदेस, क्योंकि वो तुम्हारे घर का लक्ष्मी था। नहीं बाबा, लक्ष्मी ना रहन, राक्षस रहा, राक्षस। शांत! अगर उसे कुछ बोलोगे तो तुम्हारा विनाश होगा। कैसे बाबा कहत हउ, न काम करे, न ढंग के कुछ करे, दिन में मैच खेलत रहन, ए बिना ओका भेज दिन हमके जा परदेस कमा धमा। तुम्हारे पास बहुत पैसा है, पैसा अभी भी घर के अंदर रखा हुआ है। बात सच्चाई है कि, मतलब, बात सच है कि झूठ? बाबा, सोचते झूठ बोली, सच बताई तो। नहीं, नहीं, तुम झूठ ही बोलने वाले हो, लेकिन बाबा को सब पता चल रहा है। तुम्हारे घर में नोटों की गड्डियां धरी हुई हैं। नहीं बाबा, ढेर ना, ना है, थोड़ के है। हाँ, थोड़ के है भैया। बाबा, ये संकट से बचे बिना हमका का करे के होए? इस संकट से बचने के लिए आपको एक उपाय करना होगा। बाबा, हम सब उपाय करब, यही जौन कहता है। बस बच्चा, बस, बस, पैर हमारा मत पकड़ो, पैर अपने बेटे का पकड़ो, वही तुम्हारे घर में धन की जो है संपत्ति बनाए रखेगा। और हम उसे बुलाएंगे, वापस आएगा, लेकिन उसके लिए 21,000 रुपए दक्षिणा लगेगा, नहीं तो तुम्हारा बेटा चला जाएगा, फिर वापस नहीं आएगा। बाबा, 21,000। टाइम बहुत कम है बच्चा, कराना है तो विधि कराओ, नहीं तो हम आगे बढ़ें। अलख निरंजन। रुका बाबा, रुका, देखत ही, व्यवस्था करत ही। बच्चा, हमें लेट हो रहा है, हम जा रहे हैं। बाबा। इसी में रख दो। ये 21,000 रुपए नहीं बच्चा, ये 11,000 रुपए हैं। बाबा, 11,000 है मात्र। चलो ठीक है, तुम्हारे बेटे को हम बुला देंगे, आएगा, आज के आज आएगा घर। संकट हमारा दूर कर दे बाबा। संकट तुम्हारा दूर हो जाएगा, तुम्हारा बेटा जब घर आएगा। तो बाबा, ओकर कुछ कमाए धमाए को करे ना, तब संकट दूर होए। वो जब आएगा तो उसके पास पैसे का भंडार रहेगा। ठीक है बाबा, ठीक है बाबा। खुश रहो, बाबा की जय हो। हमका लागत हइयो ना, ना चला जाई, मिल गया है पूरा। ए, रुक बे। आवा बाबा बना भागत है। का हुआ बच्चा? हिस्सा लाओ फटाक से। अरे, जल्दी। हिस्सा तो देबई करब, एका पकड़ा थोड़ी तो। लेकिन तोहार बाप जौन बहुत खड़ूस आदमी है यार। पैसा दे में इतना आना कानी करत रहन ना कि दिमाग सटक गा हमार। अरे तोहका बताए का हो, 10 रुपया ना निकरत जेबी से। हाँ, एक काम करा, ले, अधियाय देत ही ऐसे। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ए अभिनव, हमरे पास इतना टैलेंट है ना कि नोट का खटाक से आधा कइ सकित। कहो, इतना बड़ा टैलेंट है, अपने केम आधा कइ दिखावा। अपने केम काहे कइ दिखाई, तू द्या तोहका दिखाई आधा कइ के भाई, खट। ले। अब देखा, एकदम बराबर रहे के चाही, हिस्सा में गड़बड़ी ना आवे के चाही। ले। तब पगले यहाँ का बेत है? कितनी मेहनत से रुपये मिली है, तू उहे फाड़ डाया, हमका 100 रुपये द्या हो। काहे के दी 100 रुपया है? तो ज्यादा है, अबे पकड़ा एक। समझता है कि ना? अगर बाबा न होते ना, तो मारी तिराई दो। अलख निरंजन। ना, ले बाबू, दिन भर एक 2000 रुपया। जानता है, एक दिन के 2000 का ही मनई, महीने के 60,000 कमा। तो हमका आवारा और निकम्मा समझत रहा है। का रे साले? हाँ। घरे से भैया तो चोरी का तो करे का है 2000 रुपया? चोरी नहीं, सब करे, बता, बता। तोके रुपया दी तब दिक्कत, ना दी तब दिक्कत। देख ले, एकदम कड़ी कड़ी नोट या मस्त करारे करारी। का देखा था, 100 का बाटे, नकली ना बाटे, जौन उठाए बैठाए देखा था बार बार। ठीक है? अरे बताओ, रुपया कहाँ से आया, पहले बताओ। का रुपया कहाँ से आया, बता, बता। कमाए के लइके आवत है, मेहनत करे, ठीक है? दुइ टाली जौन आटे ईंटा उतारे ला दे। ससुर के नाती नोटिया ही हमरे खान लागत गया भाई, हमें किने फकीर आ रहे हैं, उनका दीन है। अरे त अकीर फकीर से हमसे का मतलब, बता, बता। का जौन है दुनिया में कै 100 रुपया बनी है, तोरिन खान रहा है सबके? साले, हमने नंबर, सीरियल नंबर पढ़त है, देखा। अरे तो हाँ, सीरियल नंबर पढ़ा था, जौन आटे और कोनो सीरियल नंबर है ना बा। साले, सही से बताओ, सही से बताओ, सही से बताओ साले। हमका लागत तोहका जौन है रुपया प्यारे ना है ना, हमका दे दूर। ए, पहले सही से बताओ। का सही से बताई? वो का तुहिन भेजे रहे का? अकीर फकीर हम ना भेजे रे बाबू, जानत ना है ना। उहे गिर के रहन, ओका उठाए तो उहे 2000 रुपया दीस, केवल उठवाई, उठवाई अपने आप का। साले, नहीं तो रुपया हमार आई। चलो ठीक है बाबू, हम सोचे जौन आटे यार, कमा के लावत, उ गिर पड़ा रहन, उठाए जौन आटे। कमाए के ना, साले, यह देखो, या। अबे और नहीं बात, साले, का रे? हाँ। ये करबे ते, हमारे रुपया साले उड़वावत आ, लुटवावत आ, साले, नालायक, नालायक, आज के बाद अब तोका हम जमीनिया बेदखल कर देब। रहा नहीं देब घरे में तोका, भाग, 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 भाग। और आज के बाद घरे दुआरे दिखाई दिन बड़े ने हाथ गोड़ तो सब धमकिया देब। साला नालायक, रखे रहे हम जान थोड़ा, एक ईंटा उटा ले गिरवावे, घर बनवाए। साला, हमार लुटवाए थे रुपया। आ गेन फकीर हमका ढट ले।